ललना लाल होइहैं, लमा के दीपक, वहाँ के लाड़ लागे ना। अरे अब हमका मैया नहीं है बुजुर्ग करे के परे सब। इतना पढ़े लिखे सब व्यर्थ है, सब खेतन में गाड़ी मरावे के परे, कुलरी फरसा गड़ास लइके चला खेतों। आपन तो बोए है, ई सरवा कभो बोए ना, चली आपन चार मेड़वा बान्हिन ली, इके सारे कभो बोआए बोआए ना सारे के। चली गड़बड़ है बाबा। अरे गेहुआ तो हमारा बढ़िया हबे है। और का? शाबाश बेटा। अरे राम। बहुत बढ़िया। दे माता चोद। अरे भैया पकड़ लेती है, ये करें बड़े भोसड़ी की। क्या बताई यार माता। का बे? का बा हो? हमरे काम से कहबे मटिया अपने काम से रख। अरे हमार बोवा तोके देखात ना बा, जामी आए बा। तोरे समझ में ना आए होत बे, एमा अपने काम से रखना है, तुम्हारे पेलबो कर बता देते हैं तोका हम। का कहा? ए, होश में बोल जा। नौटंकी ना करा, हम पहले अपने काम से रख दे। अपने काम से काली बतावत है। अपने काम से रख। का अपने काम से, अपने काम से रखा है? अरे हमार परती थोड़ी पड़ा है का? तो काहे बे परती रखे है बे? बोआ दे बे कि एक तो आपन देख कर बे। कहाँ देखें बे? कहाँ देखें? बस। क्या देखा? देखा? का देखा? दूर के, दूर के। ए भाई, ये तो कहा जब आज मूड हमारा खराब है। का देखा? का देखा यहाँ? का आज हम एम लोथार की मारिन जाऊ। ए, भोजरी कहीं। बता। का देखा? अरे, अरे, अरे। अरे यार, हमारे काम बोआ है, कहता है कि अपने काम माटी लेके रखा है। हाँ, तो बोआ है, नुकसान हो गया थोड़ा, इसी में लेके रखा था। हाँ, तो पूछा है दिना। नहीं, हम बोआ के बिन ससुर का हर दाम अपने काम से नहीं रखते हैं। रोक ले, हमारे काम से रखा, खाल हो गया था हमारे। बोआ है, ओके, गेहूं खराब देखा था, कितना बड़ा बड़ा गेहूं हमारे बा है। इतना टॉप गेहूं आ, इधर से कटवा के रखा था। देखा तो है बुजुर्ग कैसे ऊंचा है, तो खाल कर दिया, इतना बान्हन मेड़ हमरे काम से निकाल दिया। का बान्हन, गेहूं हमारा इतना बढ़िया जामा है। इनका हम पेल गए। सब ही खेत बाड़ी चक्कर में। कहाँ से है यार? अरे यार, अरे यार। छोड़ दे यार, छोड़ दे यार। नहीं, छोड़ दे, भाई, दे हम। नहीं। छोड़, बताए इनका हम। छोड़। हाँ, छोड़, बताए। अरे, खेत जाई नहीं इनका हम। जब कहा थे इनके क्या माटी नहीं लेता है, इनको क्या माटी नहीं लेता है? आज एक काम बताएंगे। तोहरे क्या माटी लेता है? दी थी, बहुत दिमाग खराब करे हैं हमारा। कहाँ लेते थे? देखा तो भाई। तोहरे क्या लेते हैं? तोहरे क्या लेते हैं माटी हम? हाँ? बतावा।